पुलिस के परीक्षा दिहन, पुलिस के, यूपी पुलिस के, और जैसे वर्दी पायन, पहिला खर्चा भत्ता तोहरे बनी, लई जाए थाने में उ कुटाई कूटब, उ कुटाई कूटब कि देही बार नहीं जामी। लई जाए थाने में उ कुटाई कूटब, तोहार भूसी छूट जाई। बस वही लागे तू सुधर जाबो। अभी जितना तुहें बौराए क हो, उतना तू बौराए लो। अरे पहिले रिजल्टवा तो आवे दियो, पहिले से बौरान घूमत हो, और तू कहूँ वर्दिया पायु गो, तब्बो तू कुछ हमार नाई उखाड़ पइबो। पुलिस उलिस का हम डेराइत ना है, पुलिस उलिस का सिकंदर जेबिया में धई के घूमत है, और एक ठू दुई ठू नाई, ऐसे 10-10 ठू का धई के घूमित है। नौकरिया खाए ले तोहार, खाए ले, कुछ ना कइ पइबो, कुछ ना कइ पइबो। हमार पावर हमें दिल्ली से मिलत है, सोझे दिल्ली से मिलत है, और डीएम एसपी कप्तान तू होइ जाबो, तब्बो तू कहूँ हमें खाई नाई लेबो। हम पटीदार होई, आधा क हिस्सेदार होई। हमार रउआ तू नाई टेढ़ कइ पइबो, आधा क आधा हिस्सेदार होई, तोहार पटीदार होई, आधा क आधा हिस्सेदार होई। अब आए हो तू हमें पुलिस के धमकी दिए, तोहार भूसी छोड़ाई लेब हम, भूसी। और तू आए हो हमें धमकी दिए, भाग जाओ यहाँ से, नहीं बड़ी मार मारब, बड़ी मार मारब, भाग जाओ यहाँ से, बहुत मार मारब, भागो। ए भदलुआ, बंदूक उठाए ला तो सारे मार दिए ही लागे छितराए उतराए जाए, बहुत बोलत है ससुरा। उठाए ला बंदूक तो मार दे कहीं खोपड़ी पकड़ छितराए जाए खोपड़ी उपड़ी, बहुत बोलत है ससुरी। हाँ भैया, लियो, मार दो सारे, बहुत ज्यादा ही अंग्रेजी बोलत है, अंग्रेजी भूकत है तोरे सामने। लियो बंदूकिया दाग दो सारे तो, कचुआ आया था भाई ना। रुका रहो, आज तो यही लागे सब बात आज यहीं खतम होइ जाई। मार देब गोली सरऊ, आज खोपड़ी फाट जाई तोहार, यहीं आज सब बात खतम होइ जाई। अरे रे रे नीबर, ई तू का करे लपटियान हो? हथियार नीचे करो, हथियार नीचे करो, जल्दी नीचे करो, जल्दी। देखो सार, अभी नहीं सुनत है, नीचे कइ लो ससुरो, नहीं तो तोहार जिंदगी खराब होइ जाई, पूरा नात बात घर रिश्तेदार परेशान होइ जाबो जेल में चक्की पीसत पीसत। नीचे कर बंदूक, जल्दी नीचे कर। नहीं, नहीं काका, तोहरे बीच में ना हो, हम रही चाहे धस जाई, ओकर तोहरे बीच में ना हो। आज ने सार का हम दाग देब, इनके खोपड़ी खोल देब, तब्बे हम मानब आज। नहीं, नहीं, निभर भैया, तू हम्मे बताओ, हथियार नीचे कइ लो, हम यही लागे 2 मिनट में तोहार निपटारा कराई देथन। हम्मे बताओ का मैटर है। पटीदार हो नास तोरे, अब सीएम कट मर जाबो दोनों जोन है। हम्मे बताओ, 2 मिनट में अब हम निपटारा कराई देथन। बताओ, हम्मे बात बताओ, का बात है? हाँ भैया नीबर, जब मुँह से बात होत है तो मुँह से बात करे के चाही, हरबा हथियार नाय उठावे के चाही। बौराई जात हो तू तो 2 मिनट में एकदम घपघपाई के। काका, ये बर्दाश्त के सीमा एकदम पार कर चुका है और इन्हें हम छोड़ब ना, एका जान लियो। अगर ये सीमा ना क्रॉस किए होते तो हम हरबा हथियार ना उठाइत। ये एकदम सीमा क्रॉस कर दिए, हमरे बर्दाश्त के एकदम सीमा क्रॉस किए हैं, तब हम हथियार उठाए हैं। नाय, नाय, नीबर भैया, हमहू सेती मा उन्हें छोड़े के नाय कहिथन। अब एकर मतलब ई नाय कि उनके जनवे लइ लियो। अब जैसे पटीदार हुए, गाँवे बगावे जौन है लड़ भिड़ के आपन मन मनसावन पूरा कइ लेत हो, अब मार डरबो तब कैसे लड़बो भिड़बो बाबू? पटीदार का जान से नाय मारे के चाही बाबू, जब बगले रहिहैं तो लड़े भिड़े कामे आइबो बाबू, माना करो बात। अरे सानित रहते हो बाबू चिरौंजी लाल, तू तो मरदम हरदम मजाके करत हो। यहाँ मारपीट कतल पर बात आई गए हो, तुहें हरदम मजाके सूझे रहते, एकदम बकचोदे आदमी हो यार तू का। अरे कहूँ झूठे थोड़ो ना कहित है पेलई काका, तू नाई जनते हो ई कुल बतिया। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र में पटीदार यही खत्ती होत हैं। उनके बढ़े पा, उनके कार लावे पा, उन पे मोटरसाइकिल लावे पा देख के जर मरत हैं, यही के नाते पटीदारी नाई खिए पाउते हैं। खाली पटीदार एक काम खाली शिद्दत से करत हैं, झगड़ा लड़ाई, और कौनो काम जौन है बरोबरी के नाय करते हैं। झगड़ा लड़ाई एकदम बरोबरी के आर पार के करत हैं। उ कुल बात छोड़ो, अब यहर मुद्दा पाओ और कहो सिकंदर और नीबर बाबू, तोहरे कुल का मैटर चलत है, ई कुल बताओ। और काहे मरे मरे पुतारू होई गए हो? काव बाझा तोरे सब मा? दोनों जने पटीदार हो, आपस में मिलजुल के रहे के चाही, तो तोरे कट्टा बंदूक उठा के दागे के बात करत हो। बताओ का बात है? काका, ये अत्य किया है अत्य, अब यनके अत्य हमसे बर्दाश्त नाय होत है। ये आपन गाय लायक हमरे मुहार बांध दियत है। अब बताओ, ये कौनो बात हुए? और उ घूम घूम आए के हमरे दुआरा जौन है लैट्रिन बाथरूम करत ही गायन के, तो ई बर्दाश्त करबे हम? ई ना बर्दाश्त करबे, बिल्कुल ना बर्दाश्त करबे। यनके गाय दूध यन नहीं दिए और जौन है नुकसान हमरे दुआरी करे। कहो सिकंदर, तोहरे इतना खेत खरिहान है, कहूँ तू अपने गाय के लायक नाय बन पउते हो, काहे ये नहीं दुआरी पे लायक बांधत हो और खाली रेड़ करत हो, झगड़ा करे जड़ हेरत हो? काका, ये साफे साफ झूठ बोलत है, यम्मा यक्को अच्छर नाई सही है। रसरी उठाई लो, चलो धई दो, चलो देख लो हमरे मुहारे जतना खूंटा गाड़ा है, कुल हमरे मुहारे गाड़ा है। ये साफे साफ झूठ बोलत है। नाई काका, सिकंदर झूठ बोलत है, ये साफे साफ झूठ बोलत है। खाली खुटवे इनके जमीनिया में है, खाली खुटवे इनके जमीनिया में, बकिया गइये भैंसिये जौन ही कुल आए के इनके दुआरो हगत मूतत ही, छिचिया लेदर मचावत ही। खाली खूंटा इनके जमीनी में, कुल जाए के हमरे दुआरे बैठ के हगत खात ही। तो बताओ, ओका खत्ती हमरे का करी? ओकरे बाद कई बाजी इन्हें समझाएन, लेकिन ये माने के तैयार ना है। इनके नाते जौन है, हम आपन दुआरा मुहारा साफ ना रखी। काका लोग बताओ। कहो सिकंदर, जब तोहरेन के घर आमने सामने है तो खुटवा 4-6 हाथ और वहर गाड़ देबो तो कुछ तोहर बगत जात? नाय काका, तू असिल का बतिया जनतै नाय हो। ऊ खुटवा चाचा तीसन साल से वह गाड़ा है, वका हम छेड़छाड़ करबै ना कियन। हमरे बाप दादे ओका गाड़िन ना, वका हम उखारे थोड़ो ना जाबे, वहीं बांध दिए थन। जैसे बंटवारा के पहिलन से खूंटा वही टाइम गड़ा है, तो वका हम काहे जाई उखारे पखारे भाई? जे बंटवारा किया है ते अपन किया है, हम का करे जाई? वहीं बांध दिए थन अपन चौवा चारा, का करी आखिर? तो वका खत्ती काहे गरमात हैं इतना, बंदूक लेके आए हैं? अरे कौनो जरूरी है दादा, कहिन ना सरसोइये लादो तो सरसोइये लदबो? अब जब बंटवारा होइगा दोनों जनी का तो आपन जौन है गाय भैंस दोनों जनी आपन अपने हिस्सा मा रखो। अब कौनो जरूरी है कि जहाँ जौन गाड़ा रहा वहीं ऊ गाड़ा रही? आपन अपने हिसाब से जौन है मैनेजमेंट कइ लियो आपन दोनों जनी। और का जरूरी है दोनों जने आपस मा लड़ो भिड़ो? जौन है यका कुल मामला ही कुल रफा दफा करो, खतम करो बात ई कुल ये। सिकंदर, ई कुल बात खतम करो, अब एका समझाए देथन तुहें, हमसे बुरा केउ होई नाई। अब तो ई तू जबरदस्ती बतुआत हो काका, जैसे ऊ खुटवा वह पुश्तैनी गाड़ा है तो वह गाड़ा रही काका, ऊ हटी वटी नाई। और ऊ खुटवा के बात रहि गई तो ऊ खुटवा हमरे लिए शुभ है, और वही मा हमार भैंसिया 5 साल से बियात ही तो खाली पड़िए पड़िया बियात ही, तो वही के नाते ऊ खूंटा ना यहर हुई ना वहर हुई, जौन जहाँ पड़ा है तौन पड़ा रही काका। अब बतकही ढेर ना करो। अब वका तो अलगट्टे हम कइ ना पाइब काका लोग, ये इनके जौन मना कहे तौन ये करे, हम कुछ ना कइ पाइब। अरे तो नास वही खुटवे खत्ती लड़कट मर जाबो तोहरे। हे बेटउआ, जा दरिखना लइके आओ, ये लागे खुटवा उखाड़ के हम बहाई दी कुल, यही आज खत्मे होइ जाए बवाल। लइके आओ, जा, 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 दौड़ जा, दरिखना लाओ, यही लागे हम खोद दियो का, लइ आओ। हाँ, सारे नहीं के वही नाते नाय रहाइस होते। नास तोहार भैंसिया राखा चाहत हो कि तोहरे अपने आप का राखा चाहत हो? जा बेटा, लइके आओ तुरंते, दरिखना लइके आओ, खोद के बहाई का, बवाल खत्म होए यही लागे। जाओ बाबू, दरिखना लइके आओ, यही लागे कुल बवाल खत्म होइ जाए, जौन कुल बीमारी कुल लाग है। दरिखना लइके आओ, खोद के बहावा जाए हमरे, यही लागे खत्म हुआ बवाल। हाँ काका, जब ऊ खूंटा हट जाई तो हमार इनका झगड़ा आजे खत्म होइ जाई, आजे खत्म होइ जाई। जाओ, यही लागे खूंटा उखाड़ के बहाई दो, हमार झगड़ा इनके खत्म।